इतनी दूरिया पैदल हमका भेज दे, इनका चाही जब कही तो लियाए चला हमका, तो कहिहैं बुखार है, जुकाम है, पैदल हमका पठइहैं। चली घरे, तेलो खतम बाटे, दालियो खतम बाटे, चलते घरे के लियाए ली सामान पहिले। चली देखी घरे में और का का चुका है, ले आए लेई थी। सारा सामान तो देख लीन जौन जौन चुका रहन, अब ये आए जाए, इनका लिया के चली जाई बाजार, बस ले आए लेई। बाजार में कुछ काम रहन यार, कइ के चला आए, अब चली देखी घरे का होता है। इतनी देर होइ गया, पता नहीं ये कहाँ चला गया है। बाजारो जाए के है, पता नहीं कहाँ ये चला गया है घूमे। अच्छा, ई बतावा, इतना तैयार उैयार हुई के आज कहाँ जाती है? बाजार जाए के है। रोज तोका बाजारे जाए के रहत है? कब रोज जाई थी? जब देखा तब पर्स टांग लेबू, चला बाजार, चला बाजार, उहे हाल यह है। ज्यादा बकर बकर न बोला, चला लैला गाड़ी लिया, चला घरे काम बाटे, सामान लेके है। तो जा पैदल चली जा ना। काहे पैदल चली जाई? चला, तो आज हमेशा ये बात रहत, कुछ भी बोला तुरंत तउआई जात हू जब देखा तब। कहाँ तउआ? तो जब चुका है, लेउबे ना, हम जानते हैं। चला ठीक है, का का ले आवे चाहे? चला हम खरीद लेबे। चला ठीक है, वो चला गया। हाँ चला। अरे यार, भौजी जात हैं, काम करी, अपने मेहररुआ को उतार देई। वैसे भौजी से कुछ बातौ कइ लेब। तैं उतरा तो। का भा? अरे, कुछ जरूरी काम याद आई, थोड़ा हमरे बुखार होइ गया एक बार, अब का करी, बहुत जोर सिर दर्द करता है। तो घरे हमका घरे तक, बजरी तक तो छोड़ दे। बगलिया हटा। बाजार उजार ना छोड़ पाओ, हमारा थोड़ा सिर दर्द करता है अचानक से, हम जाते घरे। तो हम जाई अकेले पैदल? अरे चली जा, कौन मार दूर है, पैदल जाए क्या है, कौन मार दूर है, 2 किलोमीटर आराम से चली जा। चला ठीक है, जा तू। हाँ ठीक है, जा तू, हमारा बहुत जोर सिर दर्द करता है, हम जाते ही लेटे घरे। ठीक है, जा तू, हम जाते हैं। चला ठीक है, हाँ जा, चली जा, जा, जा। चला यार, भौजी सब मिल ले आराम से, भौजी जाती हूँ, उनका लिया जाते, बड़ा जोर घाम हुआ है। चली गई, हाँ चली गई। भौजी जात तो बाटे ने, काम करी, पहुँच जाए। रुका भौजी, कहाँ जात यहाँ? रुका। बाजार जात ही। बाजार जात या का भौजी? हाँ। बस, बस, चला तोका लियाए चलत ही, हमहू बाजारे चलत ही। अरे बहुत तगड़ा घाम है, केहू मिलतउ नहीं यहाँ। चला हम ही के है, चिंता कर चला। चला बैठा तुरंत। चला, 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 चला। हम रही, चिंता ना लेवा करा, चला तुरंत लियाए चलत ही, चला। चला। चली नेवता खाए आई यार, अकसो के बोला ले वैसे। बोलाई इतना, लेकिन का करी, ओकरे पास गाड़ी है, हमरे पास गाड़िए ना, ओकर लिया चले के परबे करे। चली कही तो सारे का, चली बोलाए ली। आकाश भैया, आकाश, का यार आहा? आहा ना का यार, देखात तो ना है ना, इतने में बोल देता है। कहाँ चला गए हैं घर वाले इनके सबके? चला ज्यादा देखी आगे चली। इतनी दूरिया पैदल हमका भेज दे, इनका चाही जब कही तो लियाए चला हमका, तो कहिहैं बुखार है, जुकाम है, पैदल हमका पठइहैं। अरे यार, तो हमार मेहररुआ जाती है। कहा थे भौजी, कैसे इतना देर लगाए दू? अरे भैया, हमका समझ में नहीं याद आवत रहा। चला, तुम्हार वो पूरा बेकार कर देबू। कुछ बोलब ना, मेहररुआ हमार देखती रहे तब। ए, कहाँ जात है, सुनबे? कहाँ जात है? क्या बोलत रहा? वही ना करी। अरे यार, हमार मेहररुआ देख न ले हो। एक काम करा भौजी, उतरा तही तो। का हो भैया? भौजी जा घरे, तू आज अकेला चली जा भौजी। अरे तनिक रहि गया है, छोड़ देते। अरे भौजी कैसे बताए, अगर वहीं हमार मेहररुआ जान ये कुछ ना भाई तो हमार हालतो बेकार कर दे। जा भौजी चली जा। अच्छा ई बताओ भौजी, रोज तोका बराबर छोड़त रहे कि ना? हाँ, छोड़त तो रहे। तब सोचा तोहरे बिना इतना घामे में जात रहू, हमका देख ना गवा, तुरंते हम गाड़ी स्टार्ट करे, हम कहे चली भौजी के लिया चली, बाजार उजार जात हुइहैं। अरे तनी की घाम भा है, तनी की दूरिया रहि गया है, छोड़ देते। अरे भौजी, हमरो कोशिश करा समझे का, आज तोका ना छोड़ पाउब, जा चली जा। चला ठीक है, फिर जाते हैं। हाँ, जा, जा, ठीक। ठीक, ठीक। देखा था भौजी इतनी मस्त यहाँ जान ला, बिल्कुल जौन कही था सुन ली थी। चली जल्दी से पहुँच जाई, मेहररुआ पहुँचे घरे, मेहररुआ पहुँचे से पहले घरे पहुँच जाई, नहीं बहुत दिक्कत हो जाए। चली देखी कौन मेहरारू बैठा है, ओकरी दाएं उनका लिया जाबे, उनके बुखार ठिकाई गरन। हम कहे त हमरी दाएं उनके बुखार पकड़ ले है। चल दे घरे, तनसी पूछी थी हम। चला यार, गाड़ी जल्दी से खड़ी करा, आ खटिया बिछा के उलझ जा तुरंत। चली यार, जल्दी से खटिया निकाल के वहीं अड्डा पे उलझ के, यहीं उलझ के, नहीं यार, हियाँ उलझ मेहररुआ देख जाई। चली यार, जल्दी से रख ली बिछा के उलझ के, केहू देखत उखत ना है हमका उलरत, ऐसे नहीं तो कहीं नाटक करता है। उलझ जा यार जल्दी से, बढ़िया ऐसे उलझ जा, जैसे मेहरारू आए सोचे सही सही बीमार रहे एकदम। चली पैदल पैदल इतनी दूर आवत आवत हम थक परे, चलते इनका घरे पहले पूछी थी। का भौजी, पैदल कहाँ जाती है? अरे तोरे भैया जौन है वही हमका पैदल भेजे हैं। अब भाई देखे गाड़ी लइके जात रहे ने। हाँ हाँ, जानते गाड़ी लेके जात रहे, हम जाते ही घरे। ठीक है। चली घरे पहुँच गई, सामान धई दे, बताई इनका। चली देखिए पेड़न के तरे हुइहैं, आज चलते इनका बताई थी हम। चली ढेर देर होइ गया है, अकसवा आई हो, चली नहीं तो चला चली, ओके कहि दी सारे का। अरे यार, इतनी देर उलरे रहाइसो ना होत है यार, कतौ आवत नहीं बा, का करत है इतनी देर यार? अच्छा, सामान वामान रखत होए, जब तक उठ के बैठी नहीं जाई, का करे क्या है? अरे यार, नहीं वहीं पता लागे, केहू देख लीहे, दिक्कत होइए, उलरिन जा। का करता है तू? हाँ? का? अरे, मूड़ बहुत जोर पिरात है, बात जिन करा, जान ले रे। अच्छा, गाड़ी लइ जात के ना मूड़ पिरात रहन तोहार? अरे, सही में बताओ, बहुत जोर मूड़ पिरात है। के गड़िया लइ गे रहन? कहाँ गए रहे तू, बतावा? अरे, हम कहते के गड़िया लइ गे रहन, हम कब से ही लेटा ही आए, के गाड़ी लइ गे रहन? तू लइके गए रहे, और के लइके गए रहन है? अरे राम, इतना जोर मूड़ पिरात है, वही दिमाग, अच्छा जा, बाद में बात करब तोसे। बाद में ना भाई, बताओ, के का लिया गए रहे तू? अरे हम केहू ना लिया गे रहे, जब से हुआँ तोका छोड़ के आए तब से हम यहीं लेटे ही। काहे झूठ बोलत है? झूठ तनिको ना बोलत है, तोहका झूठ लागत है। तू झूठ बोलता है, हम देखे बोलउबो भए, सुनबो ना भैया तू। के का बोलाऊ हूँ? तू इनका। का बात करती है, आज तक ऐसा बहुत तू देखे हो या बोलाए हो, हम बोले ना होई? मेहरारू बैठा रहत, कहाँ से बोलबे तू? अच्छा ठीक है, कौन मेहरारू तू बात करती है? हम कौनो मेहरारू ना बैठा रहे। पीछे से देखे के का लिया गए रहे, पहले का बतावा तू। अरे यार, कैसे इनका बताई यार, केहू ना लिया गे रहे हम। ढेर के नाटक जिन करा, उठ के बैठ जा। तोका लागत है हम नाटक करते ही? हाँ। तोका हमेशा लागत रहत नाटक करते ही, एकरे पहले कबो नाटक करे हम? तो का हम देखे ना का तोका लिया के आया है तो? लिया हुआ कि हम ना आए, जा हमारा दिमाग जिन खराब कर। उठ के चला पहले, चला हम लिया के आवत ही जेका लिया के गए रहे हैं। कहाँ हम चली, हमारा मूड़ पिराता है, हम कहो चल उल ना पाउब, सीधी बात ये। कैसे ना चलबे, इतना बीमार ना है, बुखार है के लाया है, तू अच्छा, चल ना जा पाबे। फालतू हमारा दिमाग जिन खराब कर, जा निकल हियाँ से। ठीक है, हमरे पास एक और तरीका है ना, लिया के आवत ही हम। अरे यार, ये तो सही सही जात क्या लिया आवे। अरे का बिना मतलब के लिया आए, वो हम कहते का जरूरत क्या लिया आए? काहे ना जरूरत है? हम पैदल इतनी दूरी गए, हमका ना जरूरत है। अरे यार, तो मारिन भौजी एकदम फंसा दीन, हम का बताई। जा देखा, मिलबे न करियो, घरे होबे हाँ, हम जाते ना, लिया के आवत ही, तब जा, जब हम कुछ करे ना है, डेराई के था बिना। अरे यार, चली गई कि नहीं? अरे यार, काफी दूर चली गई, दिखात नहीं। अरे यार, तुम्हारा भौजी के चक्कर में एकदम फंस गए यार, करी क्या? छोड़ा जाए तो फंस गई ना, झूठ है, बोले क्या है? अब पकड़ लेंगे तो का उखाड़ लेंगे, हमारे लिए आया भाई तो जाए दे। चली, एक जने के समनवा जौन लाए रहे, उनके देहे आई। कहाँ जाती है? अरे जाती, हम केहू के सामान दे। अच्छा बतावा, हमरे मनसेधू संगे तू गए रहू बाजार ना? हाँ, बाजार गए रहे। चला हम अपने मनसेधू पूछा, हमार मनसेधू कहता हम लियाइन के नहीं गए रहे। नहीं गई तो रहे सब्जी लावे हम। चला, उन कहा था हम ना लिया गए रहे। चला उनका तई बता देता। चला। हाँ, चला। चला। चला, चला। चला, वही पेड़ के तले लेटा है। कहा था हमका बुखार है बहुत तेज। अरे यार, भौजी ना मिले, नहीं मिल जइहें तो बहुत बड़ी दिक्कत हो जाए। भौजी घर में ना मिले तबे ठीक है। अरे यार, भौजी कहाँ चली आवत हैं? इनका कौनो काम ना रहत का? जब देखा तब घर ही रहत हिन। देखा कौनो दूसरे के यहाँ कामो ना रहत, चली आवत यहाँ। सो जाइए आराम से। या देखा है मुँह, या देखा लिया क्या ही, बतावा तू इनका। भौजी, बताओ ना कुछ। अरे भौजी, बताओ ना। अरे नहीं, ससुर बाजार ही गए रहे हम। ए, कहा था हम गबे ना रहे कहूँ। नहीं गए तो रहन के साथ हुआ हम। बाजार गए रहू? हाँ, गए रहे। हाँ, तो वह पूछत है, बतावत ना यहाँ है। अरे पूरा बेकार कइ दिहिन यार, ये तो। अरे और तो और हम इनके साथ चाट खाए रहे। अरे भौजी, एमू सुन, एमू लगा आवा तू। कहाँ झूठुआ बोलती है भौजी, हम तो कब लिया गए रहे? अरे गए तो रहे तो साथी। मना कइ दे, मना। अरे कहाँ हम तोरे सथुआ गए रहे? अरे हम तोको चिन्हत है, तोरे साथे गए रहे। तेरी मारी ने पूरा लीप दिहिन यार। अब अच्छा, उठ के बैठा। जा भौजी, तू घरे चली जा, तो जा, जा, जा। रुक काहे जा। मेरे घरे जइहें? अरे भौजी हियाँ से हमके, हमरे फोन आए रहा नहीं, कहेन बहुत जरूरी है। जा भौजी, निकल ले, जा, जा। नहीं ना जइहें ये। अरे भौजी, जा, चली जा, तू कहती ना, हमार बात मनबू? कहते जा, चली जा ना, जा, तू एक नंबर निकला, तुरंत निकला। ठीक है, जाए, जाए, जा, तो जा, बताई। जा। हम तो जाती भैया। हाँ, जा। झगड़ा न करत जा। जा। नहीं, ना करब, तू जा। जा, आज तो तोका लिया जाए लायक तो ना आए बाटे। काहे झूठ बोलत रही नी? अरे वो भौजी झूठ बोलती रहे, उनका कोनो भरोसा ना आया है। अच्छा, झूठ बोलत रही, इतनी दूरिया से आके बताए ही तो। का आकाश भैया? हाँ भैया, चला, चला, कहाँ चले गया? तो चले क्या है का? हाँ यार, कहाँ गए रहे, घरे, घर? तै धीरे बोला भैया, कतौ नहीं यार, थोड़ा घरे रहे हम। अरे, दुई दाएं गए घर तोरे। अरे, घरे रहे, तै मेरे मेहररुआ के सामने धीरे बोला यार। अच्छा, हाँ, दुई दाएं गए रहे तोरे घरा। का करे, मुर चिल्लाता है इतना जोर जोर। अच्छा बतावा बे, उ झूठ बोलता है, घरे ना रहा, हाँ? यार भैया यार, तू तो मारत है, पूरा फंसाए डाया। गाड़ी मांगे करे यार, नेवता चलक रहा तो का। कितनी देर पहले भैया गए रहा? अबहिन आधा घंटा पहले। ते यार, चाहिए नहीं मिलता है, सब पगला में सब बताए डावता है। का? अब का बुखरवा उतरी के बा? अरे अब का बताई, चला ठीक है, हम जाते ही घरे। कहाँ? अरे घरे जाब और कहाँ जाब? चला घरे। का भौजी, कुछ भवा का? अरे इनका का बताई, हमका छोड़ देन बाजार में आधी रास्ता में, अपना चला गए भौजी घुमावे। भौजी घुमावत है? और का जानता है? समझाऊ ना का सही से? देखा तो है, झूठ बोलता है। चला समझाए दे ना। चला इनके घर तो बता। चला।